हाँ बाबा, कराई देबू ना? गले लग ले मामी, गले लग ले। हाँ, लग लो। हाँ मामी, सदिया करा दे मामी, सदिया करा दे मामी, जो लग गई, सदिया करा दे मामी। हाँ मामी। बताओ, हैं? तौने भी सारे हम लड़की के लिया नीचे फोटो देखावत है, ये बियहुती हमार मेहरारू साथ चले चपका है। तौने सारे जिंदगी में बियाह न होए, रणुए रह जाबा रणुए, गाड़ी मार दी चौक तो सब सारे फूक जा जाना। अरे तुम गलत समझ रहे हो। ई सारे आज हमार मेहरारू लिया छतरवा चपकौल खाने आने ने। कतौ जाए लगे त बेमतलब तैयार हो जाए, हमहू चलब। का जरूरत रही? अब 2 घंटा से तैयार होते हैं, तैयार ना होइ पाए। ए सरवा कपड़ा पहिने है, पसीना से एकदम भीजा जात है। का रे, तैयार भइ कि नहीं? आ रही हूँ। आ रही हूँ, पता नहीं कनी क्या करत है ना भाई, आ रही हूँ, 2 घंटा से तैयार। इतने में सरवा हम जाए के बल लौटौ आई होई, दिमाग खराब कर देती एकदम। चला कि भाई ना तय के? अरे आ रही हूँ बाबा, इतना क्यों चिल्ला रहे हो? ढंग से तैयार भी नहीं होने देते तो। हम जात रहे, जाके लौट आए होइत अपने बहनी औरे से। चलो। का तोहार जरूरत रह जाए के? चलो, चलो, चलो। चलो, चलो, चलो। 2 घंटा तक क्रीम पाउडर लिपो, इसके बाद चलो। यार, एक तो इतनी गर्मी लग रही है, तुम ऊपर से चिल्ला क्यों रहे हो? हो तो गई ना तैयार, कब से मेकअप कर रही थी, बार बार बह जा रहा था, मैं क्या करती? तू ऑर्केस्ट्रा में नाचे नहीं गया था, बहनी औरे चलत है। हाँ, तो कहीं पे भी जाओ, थोड़ा सज धज के जाऊंगी तभी ना तुम्हारा नाम होगा। वैसे चल किससे रहे हैं? चला साइकिल चलब और कथा चलब। ये लो, मतलब तुम वही सब बात रटे ही रहोगे, साइकिल से चलना है। जमाना इतना अपडेट हो गया है, पहले कीपैड चलता था, अभी एंड्रॉइड चलता है, हर किसी के हाथ में आईफोन है। आईफोनवा कैसे है मालूम बा? एक बिस्सा खेत बेचे तब जाके आईफोन लिहू है। खेत बेचो या किडनी बेचो, दुनिया अपडेट हो रहा है, मेरा शौक है, मैं भी अपडेट होंगी। अब ये बताओ किससे चलोगे? साइकिल से चलब और कैसे चलब? साइकिल से चलोगे? तुम मुझे देखो ना, मैं साइकिल से जाने वाली औरत लग रही हूँ? अभी तुम मुझे साइकिल पे बिठा के लेके जाओगे, वहाँ के लोग क्या बोलेंगे? यार, इतनी अच्छी बीवी है इनकी और साइकिल पे घुमा रहे हैं। तुम्हारी बदनामी होगी, लोग तुम्हें बोलेंगे घोड़ा है, गधा है। का करे चलत है? कौन नकाज रहा तोहर? देखो एक मुझे तो जई दाई जात हो, तई दाई बीमार हो जाबू, नजरिया जाबू, दू ठे सारे लोखर छुछमाछर, उन्ने सारे हमेशा चपका रही हैं। हैं? उन्ने सारे एकदम दलिद्र हैं, एकदम नजरिया दे, सब ज्यादा उन्ने नजर लागत है। देखो, तुम अब फालतू बोल रहे हो, ये सब से मुझे कोई फर्क नहीं पड़ता। तुम किसी से गाड़ी मंगा लो, उनका गाड़ी नहीं है जो तुम्हारा एक दोस्त है, उनका मंगा लो ना, उससे चलते हैं। चला तब वो रुपेश की गाड़ी ले ले, चला। हाँ, ठीक है, चलो। और रुपेश भाई? अरे, का हो भैया? का हाल चाल बा? एकदम बढ़िया भैया, बोला। कहत रहे ना? हाँ। जात रहे बहनी औरे। अच्छा, अच्छा। 2 घंटा भी अपन गाड़ी दे देते, गए और तुरंत आए। तो 2 घंटा भी तो गाड़ी चाहत हो? 2 घंटा। ठीक बा, ले जा। हाँ, हाँ। ले जा, लेकिन एक बात बा, तोहरे चलते गाड़ी ना देत है। तब केकरे चलते देत है भाई? अब जेकरे चलते देत है भाई साहब, उ जानत होए। हम ना समझ पाए। अरे बुद्धू, मेरे चलते दे रहे, तुम्हारे चलते थोड़ी दे रहे। अरे तुम्हारे शक्ल है गाड़ी लेने लायक? मेरे चलते दे रहे। अब चलोगे भी, क्या पता कब मूड बदल जाए और गाड़ी भी ना दे। चलो। बहुत सही भौजी, सही कहू है। लेकिन एक बात बा भौजाई। हाँ। गाड़ी तुम्हें देत है, अगर हमें कौनो चीज की जरूरत होए ना, तो हमहू चाहे। अरे भैया, आधी रात को आना, लेके जाना। जा, ले ले गाड़ी, जा, जा। करे? क्या? हमरे ई बतिया समझ में ना आए। ऊ का कहत रहा और तई का कहत रहे? इसीलिए मैं कहती हूँ कि मुझसे कुछ सीख लिया करो। अरे, वो लड़का जिस हिसाब का था, मैंने उसके साथ वैसे ही बिहेव किया, वो खुश होके अपना गाड़ी दे दिया, बस। हमरे समझ में ना आया, तो कुछ हमें गड़बड़ दिखाते में। तुम्हें कभी समझ में आएगा भी नहीं, क्योंकि तुम्हारे पास दिमाग कम है। चलो। हाँ। चलो, चलो। का देखत है रे? चल खोद। देखत का है? तो मने हम कपड़ा पहिर के आए तब घास खोदे बदे? हाँ? कपड़ा पहिर के आए का मतलब न खोदबे? हाँ, हीरो बन का है सारे, हीरो बन का, हीरो बन का है तू? हाँ, हीरोइन बन का है तू? हाँ? ई खनात बाटत कहा था कि हम खनब कपड़ा पहिर के आही? यही नाते कपड़ा पहिर के ले सारे तई। हम जानत है, खने नाते कपड़ा पहिर के आए तई। जाने? चल खन, चल खन, जो, खन, जो, चल खन, खन। खोद रे। जांगर लगाओ। अरे यार, खोदत है ना। जांगर लगाओ, जांगर लगाओ, पहले जांगर लगाओ, मन। जांगर लगाओ। सारा सोचा था हीरो बने चला उजरा के हमसे, अरे, ई का हो रे? हिलत है। हाँ? अबे तक ई खंतरा ना हिला रहा, अबे तक खंतरा ई ना हिला रहा, तू जब खनाई लागत है, हिले लाग, हिले लाग जबरी, हाँ? जबरी हिलवाए सारे, जबरी हिलाओ की। तब वो खोदत है, चल खोद, चल खन, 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 जल्दी खन, खन, खन। हिलत है। हाँ? हिले दे, चल, हिले दे। हिले, चल खन, खन, जल्दी खन, खन, खन। एहर, एहर, एहर। एक कपड़ा का चक्कर आइए। फिर देखा था। हिलत यार, तू देखा पहले ना, देखा कैसे हिलत है। अबे तक खंतरा ना हिला। तू पहले पकड़ के देखा ना। इतना हम जब से पैदा भए तबे से हिलता। उ कहते बाबू ने, हाँ, तू रोशना से खोदवावा, हम मूत्र मूती के क्या होता है, तब खोद दी फटाक से। ए, चूतिया बनावत है ने, हैं? अबे सरऊ तनिका खोदा, तोरे पास पेशाब लग गई? अब नहीं, हाँ? कब्बे की लगी रहे, कब्बे की लगी रहे, तो तोहरे डर के नाते खाली जो ना हम जात नहीं रहे। हम जाते ना, मूत क्या होते जो ने? मूत का, मूत का, मूत तुरंत भाई। और तैके का लागता? हम छोड़ देते कि का? हाँ, छोड़ दे का? जब तक तोड़ेंगे नहीं, तब तक छोड़ेंगे नहीं, बताए थे। और सरऊ दिन रात तो सब ना, दिन रात खटाई, दिनों रात खटाई तो सबके। हाँ, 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 हम आवत है रे, हम आवत है। अरे करेजा। अरे रानी, कहाँ जात हो? जात रहे दुकानी पे। दुकानी पे जात हो? आज कपड़ा में ऐसा लागत तू रसगुल्ला लागत हो। मन करत ना कि कच्च से नहीं काट ले। काट ला। काट ले। हाँ। काट ले। हाँ। काट ले। कहो बाबू, तोहके का लगत हो? उ मूते गए हो का? तब का कर गए हो? उ मूते ना गए हो, उ मूते वाला जगह देखे गए हो। मतलब हम समझे ना आए। अरे बाबू, मतलब तोहे हम का समझाई? वहीं पिछवा जा देखा, फुटबॉल खेलत, फुटबॉल। फुटबॉल खेले गए हैं? बतावत है सरऊ के। अच्छा, पहले ई बतावा, हमसे शादिया करबा ना? अरे करेजा, तोसे न करब तब केसे करब? तोहे से करब। जब प्यार तोसे करत है, तो शादी केहू दूसरे से करब? हाँ, अगर तू हमसे शादी न करबा ना, तो हम मर जाब। हम अपने बाबू से बतियाई लेई। अपने बाबू कह देब, जौन है कि लड़की से हम प्यार करी थे, और लड़की बड़ी सुंदर बा, उससे हमार बियाह कराई दे। अगर न मनही, लेके भाग चलब। हाँ, लेके भाग चला, हम एकदम तैयार है। जब तू कहबा, तब हम भाग जाब। भागे से पहले एक चुम्मा तो दे दे। लैला, कुल तो तोहरा ही बा। अरे रानी। ए, अरे भाई, ई का होत रे? यहाँ का होता? अरे, ई का कहत रहे? हाँ, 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 हे लड़किया का खियम ना, उ किरौना, किरौना करा हुआ निकालत रहे। या देखा, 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 सारे के हमरे पैदा किया लवंडी, हम एक सरवा सिखावत बाटे। आँखी में किरौना, किरौना कर आँखी में, किरौना कर आँखी में, आय, शर्ट निकालत रहा तू? हाँ, हाँ, सही शर्ट के? ए? सही में हमरे आँखी में गिरा। ते का करे? केकरे घरे खाई? बोल। केकरे घरे करे? हाँ? भूतऊ के। अरे जाए रे, इतना ही तोहार अगर जवानी न थमत होए, अगर बहात होए ने, एक डिब्बी लगाए के ने, डिब्बी में भरा, भर धाई जा। अगर डिब्बी फुल हो जाए ने, बाल्टी में भर रखा तोहार जवानी। हाँ? आज के बाद अगर हमरे बेटवा पजरे दिखाबे, हाँ, तो तोर आँख निकाल लेब। और हाँ, हमरे बेटा दोबारा दिखाई ना है, जाने? ये देख, एकरा के बोलब ना कुछ, बताए थे। चले, चल, चल। अरे भाई! अरे भाई! बे, पेशाब कर, चल, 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 हे, चल, भाग रे, भाग, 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 चल, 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 सारे, चल। चल, चल। हीरो बन गई बा तू, हाँ, हीरो बन गई बा हो, हीरो बन गई बा तू, हाँ, हीरो बने, हीरो बन का रहा है, खाने भी जाके, हे, त पेशाब निकल गए, हाँ, पेशाब लग गए तोरे, हाँ, पेशाब लग गए तोरे हो, पेशाब लग गए, पेशाब लग गए हो, पेशाब लग गए, हाँ, बहकाई भागत है, बहकाई के, हाँ, बहकाई भागत है, हाँ, बहकाई भागत है, बहकाई के, अरे, अरे। हे बाबू, ये किताब ना हमें मारता। ए, ओके किताब मारते रे, ओके किताब मारते, मरबे रे, हाँ, मरबे, ओके किताब मारते, हाँ? बता दे, गलती के दियसु? हाँ? चल खन, खन सारे तोने का हड्डी तोरब आज। खन, खन, खन। तबियत का ही सारा शर्ट पैंट चढ़ाई क्या है? हैं? जब पैदा भई तब खीरा तऊ। खान तई। दिखा ना का तेरे अखिया के, का गा हमार वाला खेम का तोहार, हाँ, खेम करे, खेम का, मार मूड़ दे सारा, कब ना, बिना से ना फुट फाट जाए। तोहार जाने का करे खाए? तोहार ना फेंक सकत है, हाँ? हमरे ऊपर फेंक बेताई। हमें कितना भी ना मारत यार। पहले मैंने कहा थे, तू मार, मार हम लोग सारे के। अरे, अरे, अरे। चाहे जहाँ खन, लेकिन खन। चाहे जहाँ छे। पाहुन खेतवा का करत हैं? पालागी पाहुन। खुश रहा, खुश रहा। आवा, आवा, आवा। और पाहुन बढ़िया बा? और खुश, खुश, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। हाँ, हाँ। पालागी नंदोई जी। हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। खेतवा में का करते हैं? देखा सारन के, ए सारन कहिया बुद्धि होए राजू, लमघोड़ा या सारे बढ़ियन, यही कवन टांग बा? ए गोड़ धरथन यही सारे, अरे नीचे ना झुक पावत हन, करिया उठे हो जो सारन का, वहीं से। ए सारे। मामी! मामी! ओ मामी! ई का? पालागी मामी। हाँ? खुश रहो। मामी पालागी। अरे, मामी का पैर नहीं छूते हैं। छुछमाछर सारे। कबहूँ न सुधरबे तोन्ने। तबई कहत रहे जिन चला। ए सारे चालू छुछमाछर ही कह दिहन। ऐसे, ए जो खाई। कहीं आया हो कमाई के परदेस से? अरे, का बताई? पाहुन आए परसैया। अच्छा, अच्छा, अच्छा। परसैया आए है, त हम कहे चली घूम टहरी आई, और एकरे बाद बहिनियो कहे, हाँ। हाँ, हम कहे चल अब आई है, हम चलत है लियाए के, एकरे बाद हाल चाल होए, मुलाकात करी। ठीक करा ना लियायो ना, ठीक करा। अगर तू लियाए दो होता नहीं लागो, नहीं कर, नहीं बोटी बोटी बाल नहीं तो नहीं, ठीक करा ना लियाए। एक नाते, हाँ। एक नाते पाहुन ना, हम कहे राहत चले झूठे, चले हाल चाल करे के, तोहर सब झगड़ा के देखे। और जो खाई हाल चाल बतावा, कैसे है? और तो बढ़िया बाटे। हाँ, ये सारे छुछमाछरवन भी, लिमघड़वन भी। हाँ, हाँ। हम कहे सारन के बियाह शादी कब तक सारे वैसे रही हैं? वह तीन चार ठे फोटो आए रहे, हाँ? हाँ। तो हम कहे चली दिखाई दे, इन्ने सारन के बियाह करा दी। अच्छा, अच्छा। का हंसत है रे? ए, जो खाई। आँख से देखा, फोटो देखे बिना रही ना जाए, फोटो देखा, फोटो पहले। का पाहुन खेतवा में तोहे कुल दिखाई देई, घरे दुआरे न चलबे। अरे हाँ। अब हाँ कहबे खेतवा में बियाह कराई दे। ना, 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 ए, बियाह शादी के चक्कर में जिन पड़ा मम्मा। अब उमरिये कितना बा, कब आवे? हाँ, जा कि तू ए देख। कोने जाके चुम्मा ले, चुम्मा। हाँ, ऐसा ना दिखाई तू, चला। बियाहवा तई के भी ना करवावत है। बियाहवा होइ जाए तो पाहुन खाना दाना मिले। हाँ। जाने, तैके भी ना करवावत है, इनके दिक्कत जौन बाटे। अब बहिनिया हमेशा रिसिया के हमरे के यहाँ पड़ी बाटे। हाँ। बियाह शादी हो जाए ना, खाना दाना। करब। ऐसा ना, ए, ए, तोने खन कबा, आ, जो कहे चला पानी पिए। चला, हम बियाह चला, चला। चलिए। आओ। करबी, जबरी करबी। आओ, चल, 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 चलिए, चल, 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 चल। ममवा सर एक साल बाद आए, एक ठे कबाहट लेके आए। अब बियाह करही हमार। कैले ने? बियाह कर। तब का करती? मैं जिससे प्यार करता हूँ, उसी से शादी करूँगा। कितना फोटो दिखावे, अब आए देखा कैसे दिमाग लगाई थे। ऐसन दिमाग लगाई ना, मम्मा खुदे बियाह न करे। बतावा, एक साल बाद आवा था जो खाई तुम। हैं? बैठा, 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 बैठा। ए पाहुन, उनके घर गाड़िया खड़ा करवाए हैं, कौनो दिक्कत तो नहीं? कैसन दिक्कत? मतलब मंगनी गाड़ी ले आए, वहाँ कुछ लड़के कौनो अनुवादी के नहीं तब? ना, ना, कौनो दिक्कत ना, कौनो दिक्कत हवे ना, और आपन घर समझाओ के। यही एक बात बा पाहुन। हाँ। रोड ना बनवाई पावत है अपने। अब का बताई जो खाई जाने, उ रोडवा बने वाला रहा, कुछ गाँव वाले ना चाहने रोड ना बन पाए। कपरवा पे चढ़ के बैठी होता। जमीनिया बैठ गया क्या? ये दो सीनियर के बात होता, त कपरा पे चढ़ के बैठ गया तू। का जरूरत है तोहरे बैठे के? चल उठ, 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 वहीं से उठ। उठे कहा थई? ले, यार बैठ गए। उहे त हम ना चाहत हई। बैठ जा। तनके तोहई भवानी भरिए सरक जा। तनके हवा आवे। ये सारंग का कहिया बुद्धि होए? सारे सारे होई गयन, लगिए से खाली बढ़ा जात हन, लेकिन एक पैसा के सान दिमाग ना होता। तो मुड़वारी बैठे हो सर। ऐसा ना हो, हे। ए पाहुन, एक मिनट रुका। तो फोटो ये दिखाई दी भाई। और देख ला, और जौन लड़की आओ, छत पे लिया जाते हैं, बहुत गर्मी लागत है। आज दो सीनियर बात करते हैं ना, डिस्टर्बिंग। हाँ, मैं भी थोड़ा हवा लेके आती हूँ। तू ही बैठा, हवा लागे, बैठा। मैं जा रही हूँ, बहुत गर्मी लग रही है। हाँ, फोटो, फोटो, फोटो देखा भाई, ले तू। ई वाला देखा फोटो, ई हाई स्कूल तक पढ़े लड़की। ना, ई ना जमता। ई ना जमता? ना। अब देखो, आराम मिल रहा है, इतना अच्छा हवा चल रहा है यहाँ पे। वहाँ तो इतनी गर्मी लग रही थी, क्या बताऊँ। का थे मामी, ई मामा बिना मतलब कुछ ना हुआ, हमने बियाहे बदे पड़ा है। हाँ, माने एकर करा दे, ठीक है, हमार बिना मतलब करावत हैं। अरे लवंडा लफाड़ी, थोड़ा जौन हुआ मजा पानी लेवे के बाद तब बियाह करब। अरे तो शादी कर लो ना, तुमको ही आराम रहेगा। वो आएगी तुम्हारी पत्नी तो तुम्हारा हाथ पैर दबाएगी, तुमको खाना पानी बना के देंगे और आराम रहेगा तुमको। कह ले मामी, लेकिन तोहरे जैसन मिलत तब। अब मेरे जैसे तो मिलेगा नहीं, क्योंकि देखो, मेरे जैसे मिलना मतलब डबल कॉपी रहना चाहिए, मेरा कॉपी रहना चाहिए। अब मैं तो शादीशुदा हूँ, तुम्हारे मामा के साथ मेरी शादी हो गई है, इस जन्म में तो नहीं हो सकता। अगर तोहरे की नाई मिले ना, तब बियाह करब। तोहरे की नाई मिले, बियाह करे। अरे यार, यह ना जमत, कमाल लड़की तू देखावत भाई साहब, बतावा, कोनो छोट है, कोनो मोट है, कोनो पतील है। हाँ? रुका, अच्छा, एक फोटो और तोहें दिखाई देते हैं हम। ई वाला देखा। हाँ, एक नंबर बा। ई बियाह करावा, ई से। मास्टराइन हो, मास्टराइन। और ई पोंगवा सारे के ऐसे बियाह करइबे, गोबरा सारे के। एके भी मास्टर लड़किया चाहे, ई पोंगवा शादी ना करे तोहरे गोबरा से। अच्छा। नेक्स्ट। हम तो कहत है पिछवा जौन बाटे, एक है हाई स्कूल, एक है 8 तक, एक है इंटर तक, वही में से के छांट के कहीं आवे। कैसे कैले यार, कैसे कैले बतावा? आय? अरे कोनो मोट देखावा था, कोनो पातर देखावा था, कोनो करिया देखावा था, कोनो छोट देखावा था, कैसे बियाह शादी कर लियो से? आय? जोड़ी तो बैठे चाहे। ऊपर पर ये तोहार फोटो पहले देखियो न सार कहाँ लिए गया है। हाँ। हे मामी, का करे करे शादी की बात करत हू? अरे हमार शादी करावा, हमार चाहे जैसन रहे हम कर लेब। ओकरे शादी को ओकर शादी ना होए, कहाँ से फिट करे हो? फिट करे हो? हाँ। मतलब? अरे आज पकड़ान रहन, ठोकान बाबू ठोकेन है। अरे सॉरी। किसी लड़की से प्यार करती हो? हाँ मामी। अच्छी है? हाँ, बहुत अच्छी। हाँ, तो अच्छी बात है ना, उन्हीं से शादी कर लो। हाँ, मामा से कह दे ना, मामा से कह दे जौन हुए कि हम जौन लड़की से प्यार करी थे, उ से हमार शादी कराई दे। हाँ, तो ठीक है, तुम टेंशन मत लो मामा का, मैं मामा को समझा लूंगी। हाँ मामा, कराई देबू ना? गले लग ले मामी, गले लग ले। हाँ, लग लो। हाँ मामी, सदिया करा दे मामी, सदिया करा दे मामी, जो लग गई, सदिया करा दे मामी। हाँ मामी। बताओ, हैं? तौने भी सारे हम लड़की के लिया नीचे फोटो देखावत है, ये बियहुती हमार मेहरारू साथ ले चपका है। तौने सारे जिंदगी में बियाह न होए, रंडवे रह जाबा रंडवे, गांड़ी मार दी चौक तो सब सारे फूट जा जाना। अरे तुम गलत समझ रहे हो। ई सारे आज हमार मेहरारू लिया छतरा चपकौआ खाने आने ने। हैं? ई सार ना सुधरे। ना सुधरे, ना सुधरे, ना सुधरे सरवा, उगले सार हो गए, ना सुधरे सार, ना सुधरे। पाहुन, हम एक क्षण नहीं ना रुक सकी। अगर हम रात रुक जा, पता नहीं सारे काव कह दे हैं, कुछ समझ में ना आए हमरे। ए जोखाई, देखा, एक साल बाद अरे बेलबुद्धि, तुम गलत समझ रहे हो। हम गलत है, हमें गलत रहे दे। हाँ, हम गलत समझे थे, मैं गलत समझे दे। तैके समझ में ना आए, ये सारे कैसन आदमी हैं, कैसन सारे एकदम बहचरिया बानर हैं सारे। हाँ? भाई सारे न पहुँचावे, का से का कह दी होते। चल, चल, चल। अरे, लेकिन तुम गलत समझ रहे हो नंदोई जी, ऐसा कुछ नहीं है। बात सुन ले जोखाई यार, ने एक साल बाद और तोहरे सबके नाते सरऊ एक घंटा रहन और भाग गए। अरे, अरे, अरे। भाग गए, सोचे रात बिरात रोका। ते हम का करे राजू, मामी रहन खाली जोनो गले लगा रहे बस। काय करे लगे रे मामी से? काय करे लगा रहे? हाँ, तो मेहरारू गले लगबे ओके? बोल। अबे तक सरवा हम ओके कबहूँ गले लगबे ना करे, ये गले लगे थे सरऊ। हैं? जा, अच्छा, रोक ले जो ना हुए, फिर दोबारा गले लग के सॉरी बोल देबे, जा। हैं, अब गए, चला गए। हाँ। अब मारे मत। काम है ये। अब बियाह खराब नहीं।